दादा, झिमिर झिमिर बरसत है 3 दिन से, एकदम जीव कचुआए बा। हाँ, घर से कहूँ निकरे हो मिलते नाहीं है, और यो नाहीं कि जाए सब्जियो ले आओ कहूँ से। न केहू से बात बतकही होइ पावत बा, और ललकौ दखिनहा से नाहीं बात बात होइ पावत बा। अब हमार जीव बियात है घर में बैठे बैठे, अब हम करी तो का करी? दयू के दाढ़ी मा, जब इनके जरूरत रहा तब अइबे नाहीं किहिन कि बरस बरस जाई, जब धान वान सुखवाए दीन तब आए है। अब फालतू में बरसत है, बिजलियो नाहीं आवत है ई पानी के बरसाई मा। अब का करी हम, बहुत जियरा उबियात बा हमार। और ललकौ दखिनहा के लगे न कि लाए फोन वोन कइली, बतिया होइ जाए। अब हम करी तो का करी? लाओ देखी फोनवा चार्ज है कि नाहीं बा। हाँ, लाइटियो नाहीं आवत बा, तो देखी अगर चार्ज हुए तो ललका दखिना बुलाए लई, उनका हाल चाल हुए। दिन दिन होई के मिला नाहीं गए, हमार जीव एकदम बेताब भय बा। हेलो, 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 आवाजिया नाहीं जात का? ललका, कहाँ बाटू? अरे देखत हू पानी वानी बरसत बा। आ चली होते हमरे घर, तिनका फिर बतिये करा जात। हाँ, जीव बियान बाई। कई दिन से होइ गया इनके चुगली, उनके चुगली बतवावा नाहीं गया ना, तो पेटवा में जैसे खड़बड़ाहट मचाए है। जिज्जी, बहुत मुश्किल से आइत बाटे छाता वाता लेके करो में। का करी, हमहू उब गए रहन एकदम घरा से। ये 3 दिन से बरसत बरसत बहुत जीव कच्चा किहे बाटे। का करी? आई गई ललका, आई गई। बहुत दिन होइ गया तुका देखे नाहीं, 3 दिन होइ गया देखे नाहीं, ऐसे लागत है कितना दिन होइ गया नाहीं देखे। बड़ा मुँह लाग रहा तोहार। का करी जिज्जी, हमरो तो मोहिया लाग रहा। अब जान लो कि 2-3 दिन होइ गए, कौनो ओर के खबर नाहीं मिला है। अपने अपने घरे ही सब बैठे रहि गए, कहूँ निकले के बदा नाहीं है। अब भाग गयो ललका, चलो घर में बैठा जाए, बतवावा जाए थोड़ा बहुत। बहुत दिन होइ गए बतवावा नाहीं गए एक तो, और यहाँ बार के खबरियो नाहीं मिला। और दखिनहा कहाँ है? और उनहु तिनका बुला लेतू तो नाहीं ठीक रहा। अब तब ठीक लागत है, दोनों जनी रहत हो तो बतुआए मा। नाहीं जिज्जी, जब तू हमरे लगा फोनवा किहे रहो ना, तब उन्हों बुला लिहन है। आवत होइहैं उन्हों बे पीछा। बैठो, चलो, अब आवत होइहैं। वह देखो, दखिनहो आई गई, छाता वाता लइके। वह देखो, दखिनहो आई गई। आओ, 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 तू आओ, बैठो, कुछ बतुआवा जाए। आई थे जिज्जी, यही पनिया मा कौनो मेर निकर पाने घरा से, अतना तेज बरसत है। का करी जिज्जी, बहुत पानी भर गा रहा घरा में हमरे, उलझत उलझत जीव कचाएगा। और का बताई जिज्जी, पूजवा के कोठरिया में पूरा पनिये पनिया भर गा रहा। हमरे खेतवा में पनिये पानी भर गा, धनवा वनवा कुल डूब गा। तोहरे सब गौरा अपन खेतवा देखे, पानी वानी भरा खेतवा में कि नहीं? दई दे पुतऊ, जब बरसे रहा तब बरसबे नहीं की ना बरसत है। ए, आओ दखिनहा, बैठो, बहुत दिन के बात बतकही नाहीं भय, कुछ गौना ही नहीं हुए। अरे नाही जिज्जी, बैठम नाय हम, हमरे घर में पनिया भरा जात होई कुल। अरे अपने वही चिंकी के सहारे घरा छोड़ के आए बाटी अकेले। अच्छा तब जाओ दखिनहा, जब एक ठो लड़के के सहारे छोड़ के आई है तो घरो देखे जरूरी है। अच्छा ठीक है जिज्जी, हम जाइत है, बतुआ तोरे लोग। चलो बहिनी, दखिनहा तो गई, उन्हें फुर्सत ही नहीं रहा। अरे पता नहीं का लगी रहा थी वही घर ही में। तब कुछ गीत गौनई करा जाए, बतुआवा जाए। अरे नाही जिज्जी, दखिनहा दीदी सही कहत रही, उनके घर में पानी भर जात है, का करें बेचारो। हे जिज्जी, एक ठो तनिका गनवे गौतू, बैठा गए बाटे, ये बरसात में गाना वाना गौतू, नीक लागत तनिका। रिमझिम ये सावन की बूंदें, तू हर मौसम बरसाना, जो कम पड़ जाए सांसें, तो मेरा दिल बन जाना। सुन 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 बरसात की धुन सुन, सुन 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 बरसात की धुन सुन। बस ललका, हमरे इतना ही आवत रहा। जनते हो गाना ना हम सुनते ना हैं तो एक नाते ना ही आवत हमरे। बड़ा नीक गाना गाई जिज्जी। कहा थी कि हमरे अइबे नहीं के तो इतना नीक नीक गावत हो। नाही जिज्जी, तू तो ई जौन कुल नौका गनवा चला बाटे, हऊ जौन हीरोइनिया गावत ही, वका कुल गनवा तो गायो बहिनी। का करी ललका, घरा रह के और कुछ करे ही नाही मन कहा तो गनवा सुना करी थे, तो ये कुल तिनका मन का आवत बा, ज्यादा तो होतो नहीं। अच्छा हे जिज्जी, हमें बड़ा टाइम हो गया है, अब चली नहीं तो अब कहूँ से आवत होइहैं तो उन्हों वही हमें चार बात दिहैं, कहिहैं बरखों में कहाँ गए बाटे घूमे। अब चली बा जिज्जी। ठीक है बहिनी, अच्छा जाओ, हमहू चली कुछ काम धंधा करी, बहुत होइ गए बतकही। अच्छा ठीक है बहिनी भैया, अब हमहू चली थे। अब आराध्या कार्टून देखो और लाइक करो, सब्सक्राइब करो और शेयर करो अपने नाते बाते में। अच्छा ठीक है, कमेंट में जरूर बतायो हमार वीडियो कैसन लाग। सबसे पहले जे कमेंट करी, नहीं बोलब।